अरे आज इनका आज बताए छिनारी का, आज। भैया, राम। ये कैसे साइकिल चलावत है यार? देखात ना का भैया? देखात ना है? देखात हो तो ठोकी थे। अच्छा भैया, ठीक है। देखात ना है? तुम चश्मा साइकिल पाछे लग जा, खड़ी कर दो, 535 किलोमीटर दूरी। 535 किलोमीटर दूरी, रुका भैया। हाँ, लग जा। आराम से भैया, रची। आराम से, धीरे धीरे। पता ना कौन चश्मा बनाया है तू, ऊँच खाल, ऊँच खाल दिखात, खाल कुछ अब हम सही कह दे, काहे घबराए हैं? हाँ, करो सही। एक किक किया हुआ। ई बैठे। बैठे सही। बैठे। का नाम है? भैया, राम, राम। सही बैठे, सही से बैठे। का नाम है? हमार नाम? हाँ, झगड़ू। झगड़ू है। कैसे जानता तू? चिन्हता का हमका? कहाँ घर है? वहाँ घर बरई पार है। नहीं। हाँ। हम तो सुने तोहार घर दाऊदपुर है। नहीं सुने, गलत सुने। का दिक्कत है? चश्मा जौन तू बनाई दिया है ना, हाँ। दूसरे दिन तो सही दिखात रहा है। हाँ। तीसरे दिन तो हमका, हम चाउर बिनत रहे, हम कुल चाउरे फेंके जाते, सेठको कुल बोलिया जाते। जना हो गया है लवंडा चाउर बिनत है। हाँ, का करी यार, मेहरारू उरारू है ना, भाई कुल करे परबे करत है। कुल अपने करत है? करत है कुल, का करब? एक्को मेहरारू ना यहीन? एक्को होत न। 10-20 ठे ना यहीन? नहीं यार, बोहनी ना यहीन, एक्को मेहरारू का करबे? लड़के बच्चा? लड़के बच्चा तो एक्को है ही नहीं है। एक्को ना है? नहीं यार। बताओ, सोचे वाली बात, इनके पास एक्को लड़के ना है। लड़के बच्चा का मतलब तोसी? हाँ? तोसी चश्मा से मतलब, लड़के बच्चा का मतलब? हमार काहे मतलब ये है, वो चश्मा टूट गया है। हाँ। और वो चश्मा जब बनवा, हमार सुविधा होए, तो वो चश्मा बनवा, कम से कम लड़के रहते तो वहाँ लिया होते, जौन साइकिल से गिरे तहा, परा तहा, हाँ, ई वो समस्या सही हो जाता है। ई बात पहले है। नंबर जा, 40-50 बियाह करा। 40-50 ठे? हाँ। पैसवा के दे? पैसवा न समझ पाया त हमसे मिले। हाँ। हेरा, रूपा चश्मा वाले पट्टी में बाटे नहीं, तहसील सामने मेला गली में। अच्छा, अच्छा। हाँ, चलो। आज जितना पैसा कम होए हमसे ले जाए। चलो फिर। चश्मा ले जाए, पैसो ले जाए। चलो, चश्मा ठीक पहले बा? हमरा बनवाए, हमका खुद ला, बता। हमरा मूड पिरात है। ला, निकाला चश्मा। चश्मा का पल्ला? ला देखा, देखा निकत नाहीं ने? एमन तो यार कुल लड़की दिखाता है। नहीं, लड़की दिखाता। है यार, एकदम लड़की अच्छा, रुका रहा। अब देखा। अब है कुछ करी करी मनई दिखाने रच के। अच्छा है, अब देखा। अब तो मनई दिखात है। मनई नहीं है? तीन तीन मनई, चार चार ठे दिखात अब देखा। देखा, देखात ना यह है। तो हमहिन देखात ही हो। नहीं। दो चश्मा लगाए ही का? दो ठे लगाए है। हाँ। अब एक मारी मनई बहन, लड़किया बहन, अब के लगाओ तो मेहरारू बने। अच्छा। मेहरारू को दिखाई लागे जान लिए हमार भैया, हो गया 30, 35, 40 ठे। देखा, हो गया कि नहीं? एकदम सुंदर मेहरारू दिखात बा। वाह, अब एक ठे नहीं लगा लेबा ना। हाँ। अब और मेहरारू दिखाए। नहीं, नहीं। मेहरुआ 18 से 20 साल तक होए। 18-20 साल तक? हाँ, जौन जात बाटे, 18-20 साल तक होए ना ओकर उम्र। हाँ, हाँ, होए। हाँ, हाँ, होए। सही, सही। लेकिन उ माने ना तोहसे बियाह। हाँ। बियाह करे को हमसे मिले पहले। अच्छा, बताओ कैसे होए? हाँ? कैसे होए बियाह? बियाह होए, 1 किलो लेता है माटी। हाँ। ऐसे ऊपर हटा दिए। हाँ। बियाह तत्काल होइ जाए। हाँ। ना होइ जाए, बताए, यही सरगीवा बाटे, पहले धागा में सुई डाल दी थे। अच्छा। चाहे सरगीवा में डाल दिए। तब तुमका बियाह तत्काल होइ जाए, मेहरारू पक्का मिल जाए। पहले नंबर ला एकर डावा। देखा, जात बा कि नाहीं, तब जान लिए मेहरारू फिक्स। देखा। हाँ। गई। तू तो यार, अच्छा, ये का ला? ला। पकड़ा भड़ाक से। हमार बेइज्जती करा देबा यार तब तू। हाँ, डावत है यार। चला गा? हाँ, सही है, बस। वाह, अब तोहार बियाह पक्का फिक्स। हाँ। अब जा, ले आवा दा चश्मा, पैसे वैसे दा, बोहनी वोहनी करावा, अब जा तू निकल ला, पैदल ही। मिला हमका 35 तारीख के। 35 तारीख के? हाँ। ले बोहनी वोहनी करावा। भड़ास करा यार, जल्दी करता चश्मा है। कै नंबर लगाया है? 350। 350 नंबर लग गया? हाँ। अबहिन इतना कम उम्र में? अब भाई बुड्ढा हो गया, धीरे धीरे अब कम उम्र लगी बे। 30-35 मेहरारू, मेहरारू हो गया है। फीलिंग तो नहीं यार, बुड्ढा ही है। अरे, शकल देखा पहले। गलवा चुचुक गोवत बा। तब? लाओ तो पैसा वैसा दे। उधार कह देता ना, ना, मोबाइल उधार हम ना कर, मोबाइल दबा ले। हाँ? लो। चला ठीक है, धर ले, लेकिन विश्वास है, पैसा दे तो मोबाइल हमारा वापस करे। तुरंत मिले, टेंशन जिन लिया, कुल आज जितना बोहनी नहीं आए भाई, एक, दो, तीन मोबाइल पाए ही। अच्छा, अच्छा। एक जने 20 रुपये दिए ना। हाँ। पहले नंबर तू आए, वह मोबाइल इन दे दी है। अच्छा। ऐसे कैसे कब ले चले यार, आवत जा, कुछ पैसे वैसे दे जा। तो हम कैसे जाई हम? गोड़े, गोड़े। चश्मो ध्यान आए बे को। चश्मो लेबा? हाँ यार, जो जी जाए ना, लड़ी जब तब, जोन अच्छा। टूट रहा है, बनवाए ना है चश्मो। ला, चश्मो लगावा। देखात बा फिट एकदम। जा, अब निकल ला। 35 तारीख के मिले। आराम से, आराम से। धीरे धीरे जा भाई। अरे भाई साहब, अभी धीरे धीरे पकड़ के जा दे। जा, हाँ, जा, अपन साइकिल धीरे से उठा लिया। आराम, आराम। काट दे। जा। जा, हिम्मत। चलबा के रही है? रूपा चश्मा वाले ना आए हैं पट्टी के। हाँ। नहीं किए तोका दिखावे के है। अखिए जौन प्रॉब्लम है। अरे दिखा देता आँखिए कुल। तो महू चाहत है और का, ना तोहरे पीछे महू परेशान रहा पूरी लाइफ। अबे तो ठीक बा, बुढ़ाई गाय कैसे होए, बड़ी दिक्कत की टेंशन का दिक्कत, पता न का दिक्कत होई तोका, इतना काहे फोनवा चलावत तू? फोनवा अब का करी, आदत पड़ी हो, बस का करी अब। नाही, फोन इतना मत चलावा कर ना तू। चला बैठे। बैठे। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार। डॉक्टर साहब, इनका ये तकलीफ है यहाँ। का दिक्कत है? अब दिक्कत का हुआ है, कुल बताओ कर, दिक्कत है आगे। बताओ बन करबू? कैसे जानब? नाही बतावा, जौन तकलीफ होई ना, पूरा बतावा, ए टू जेड खोल के बतावा। चाउर और बिनी थे डॉक्टर साहब ना, हाँ? कुल चाउर फेंक दे थे, कंकड़वा उठा ले थे। बड़ी समस्या की बात है। हाँ। कंकड़वा उठा ले तो ओकर दाल डाल देवा करा। अब तुम्हें तेल अगर दाल वाल जब डाली तो पानी जगाऊं, तेलवा झोंक दे थे। डॉक्टर साहब, कंकड़वा डाली तो हमरे पथरी ना होई जाए? पथरी? और का? ए, कम से कम इतना, अगर पथरी इतनी, इतनी, इतनी हो जाए, बढ़िया से कटवाई, कटवाई से एक दीवार लड़वाई दिया, वही में फर्स्ट क्लास बैठाई दिया। डॉक्टर साहब, आँखी के हाथ ओकर बाद थोड़ी, थोड़ी ना तोरे पास इन पथरी। अच्छा, ये बात है? और का? हम वो के इलाज करी थे। चला ठीक है, फिर हम पहले हाँ। कर देखा, हम का दिक्कत है, बतावा? रतिया के मुड़वा बहुत पिराए लागत है, जब पिरात है, जान रच्चो दिखाता, इसे आज हाँ। सामने से एकदम अजोर हो जात है। अजोर हो जात, देखाबो ना करत। वाह, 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 वाह। हमका रोज रात ही उठे के पड़त है, कहीं हमार मूड़ दर्द करता है, हमार मुड़वा दबाए दे। हाँ। चली, पत्नी हमार है, चली हम इनकर मूड़ दबाई, हमार बड़ी समस्या की बात है। और का? अगर इन्हें पहुँच पाओ करे, तो हमको बुला लो करा। डॉक्टर साहब, तू कहाँ हुआ है, डॉक्टर? अच्छा, ये बात है। तू तो बहुत हरकी डॉक्टर है। डॉक्टर नहीं। साहब, और का? पति पत्नी के तो आधा आधा हक होबे करत है ना। सही बात है, आधा तू मेहनत करा, आधा ये मेहनत करे। वही, वही, वही कहा दे, हाँ? लेकिन देखा, बुरा मान जाता। खाना वाना बना थोड़ नहीं है? खाना थोड़ सा बने थे, थोड़ सा ना बने देते। तब ठीक है। अच्छा। का नाम है? बहुत परेशानी है। हमार नाम है हेमा देवी। हेमा देवी? हाँ। कहाँ घर है? बहुत दूर से आए डॉक्टर साहब। बिरौती घर है? का बात है भैया? बहुत दूर से आए, रत्ती का देख, कह देख, देखे, जौन तकलीफ हो सब बताए। क्या करते हो तुम? हम डॉक्टर साहब नौकरी करत ही। नौकरी करत है? हाँ। नौकरी करते हैं भाई, देख लो इनको। डॉक्टर साहब, छिनरई के अलावा का आवत है, वही नौकरी है हमारी। वो नौकरी करा, वो छिनरई करा। बस वही ना तुम बड़ी समस्या की बात है। मार नहीं खाए, ये बच्चा ही कई बार। बहुत अच्छी बात है, मार नहीं खाता हूँ मैं, मार खिला दूंगा, इधर आओ पहले। मार खिला के इधर आओ। लिया चला जाए डॉक्टर साहब। इधर आओ। क्या ठीक है सर, बैठे थे। ये यहीं बैठो। बैठे थे डॉक्टर साहब। बोलना नहीं जो मैं पूछूंगा। नहीं, डॉक्टर, नहीं। हाँ, बोलिएगा नहीं। ओके, सॉरी डॉक्टर और साहब। ठीक है? ठीक है, तो बकाओ ठीक बा, जब हमार तबीयत ना सही रहत, हमार मूड पिरात रहत हमेशा। दिन भर में 30-35 घंटा मूड पिरात है कि नहीं? पिरात है, कहा था, उससे ज्यादा ही पिरात है। बस 3-4 घंटा? हाँ, उहो पिराए लागत का एकदम। जौन छूटा रहत, उहो पिराए लागत है। हाँ, जहाँ जहाँ छूट जात, बतावा, पिरावत है। कुल समस्या उहे मुड़वे बा। कुल मुड़वे बा। आँखिया से अटैच बा का हमार? मोबाइल ये देख, मोबाइल ज्यादा देखा तू का? मोबाइल ये कहाँ ते दिन में सीरियल देखत रही थे। 3-4 महीने लगातार लगे देखत हूँ। अरे, 3-4 का हमका साल भर हो देखत। अच्छी बात है। अब एक मोबाइल जगह 35 मोबाइल देखा करा। अच्छा, अच्छा। जब ना देखा करे तो हमके बतावा करा, चश्मा बनाब तोहका काटे के। अरे डॉक्टर साहब, कई बार इनका मना करे चश्मा जिन तुम चुप रहो यार भाई। सॉरी डॉक्टर, मैं सॉरी, सॉरी। पूछ लूंगा। सॉरी डॉक्टर हाँ भाई, क्षमा, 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 सीरियल वाइज बैठिए, बोलिएगा नहीं। क्षमा, अंडा कड़ी क्या डॉक्टर साहब? हाँ? अंडा कड़ी? अच्छा। सॉरी डॉक्टर, सॉरी, सॉरी डॉक्टर। चलो ठीक है, हम दिखा रहे हैं आपको। तुम्हारा नाम बलमा बेगम है? बलमा बेगम। कि सलमा बेगम? बलमा बेगम, सलमा। बलमा बेगम? हाँ। अच्छा, ठीक है। चश्मवा यार कहाँ हमार? देखा, अब देखा, देखाता है। देखा, वहाँ लिखा बा आरपीएस। आरपीएस? हाँ। दिखात बा एलपीएस। एलपीएस है? हाँ। नहीं। एलपीएस है। ऐसी बात मत बोलिए आप। एकदम क्लियर दिखात बा। एलपीएस नहीं है, आरपीएस है। देखा, कौन मड़ई आई है? वो तो देख, मनई आई, मड़ई नहीं है? बुढ़ापा है वो। बुढ़ापा है? हाँ। लो, देखो, अब दिखाई दे रहा है सही, हम चश्मा लगाएंगे। देखो। हाँ, अरे यार, तुम बता नहीं पाए, चश्मा ऐसे लगाया जाता है, उल्टा ऐसे लगाओ। अब देखो। आप डॉक्टर ये कहाँ करे रहे हैं? हम करे रहे हैं दाऊदपुर अस्पतालिया में। दो ठो बछवा लड़ाता है। नहीं। कम तो नहीं। यार, डॉक्टर साहब। कम नहीं है। सच्ची कह दे, देखा, डॉक्टर साहब। ये डॉक्टर साहब। का बात है? सच्ची कह दे, देखा, लेटाए के देखतन नहीं। लेटाए के? और का है? लेटाई वाला भाई, मेरे पास व्यवस्था नहीं है। कब होए? व्यवस्था इनका 2032 में लइके आया। नौवा महीने चल लड़कियों ना आए भाई। बड़ी समस्या की बात है, इंजेक्शन लगा दे। लगा दे, भैंसी वाला लगाई है। भैंसी वाला, अरे यार। तो रामाई लागे डॉक्टर साहब। ऐसी समस्या, तुम्हारी सोच गलत है। डॉक्टर साहब का करिए, जब लड़की ना तो का करी, सोचे गलत रहे और कुछ गलत तो नहीं है। अच्छा तुम हटो यहाँ से, हमको कत्ते से पूछने दो। कत्ते से पूछने दो। और क्या नाम है तुम्हारा, फिर से बताओ। बलमा देवी। नहीं, बलमा बेगम है। का नाम है, मन से जुड़त तो? का नाम बताए, पति के नाम ना ले जाता है। नहीं, ले ना जाता है। केहू क दे देवा करा फिर। केहू क दे देवा करा, लेवा जिन करा करा। अच्छा, अच्छा, अब से दे देवा करा। हाँ, न को मिला हमें दे देवा करा। अच्छा, अच्छा। ठीक है? ठीक है, एकदम। अब चश्मा हम बना देते हैं। ये डॉक्टर साहब, काऊ कहन, ई काऊ कहन है? कहें ले वाला कहन है। हम उनकर पति एक तू है। तुम कहे पहले दूरी रहा। डॉक्टरी करा चुप मार के। अच्छा, चलो पहले दूरी, पहले बड़ा दूर चलो। डॉक्टर है यार तू। पहले हमको बात करने दो पहले। तुम आ जाते हो डिस्टर्ब करने। समझते नहीं हो तुम। अच्छा देखो, तुम्हारी शक्ल दिख रही है कि नहीं? हाँ, शकल तो एकदम बदसूरत दिखा। हाँ, नंबर एक दिखात हो ना? देखो, कई अंगुरी बे? तीन ठे। तीन ठे है? सोचई वाली बात है। ई कई ठे बा मोबाइल? मोबाइल एक ही बा। एक ही बा, दुई ठे बा, देख लिया। तीन ठे। तब का देखत हो तुम? बता दियो, ऐसे देखबू तो, अब अपन मन से तो छोड़ दूसरे पकड़ लेबू। ऐसे उनका छोड़ के हम पकड़ लेबू। हमार डॉक्टरियो चली जाए भट्ठा कोलिए में। ई बता का हमार चश्मा बनाई दे। अच्छा, ला देखा, पकड़ा सुई। अरे यार, हमार का की धगवा दा, हरियर का धगवा दा, ये ज्यादा दिखाई। पकड़ा हो। हाँ। हमार चश्मो गिरा देता हूँ तू। तो गबई हमका लजवा देता हूँ, लजवावा जिन। अरे बहिनी, ये ना तो कर। अरे यार, तू तो भाई, यार। अरे भाई, हटा, डॉक्टर साहब, हटा। इनका पति इतना हटा भाई। पति है। पति यहाँ भाई, हम बैठा ही भाई, हम भाई निकला। यार, डॉक्टर साहब, तो इतना पातर छेद बाटे, इतना मोट धागा कैसे जाए एमे डॉक्टर साहब? अच्छा, ई बात है। कैसे डावत है मैंने? रह जा है, हम बड़ा छेद देता ही, ला में डावा। हाँ, दा। एमे थे घास फंस गया। घास फंस गया? सोचाई वाली बात है। घास से चल देखाई, चश्मो जात है कि नहीं? अबे का हमका दा? ई रखा। चश्मा में ते चला ही जाए। चला जाए? कट करा भाई, बहुत छोटा है, कट करा। बहुत बड़ा है। चला ला, चश्मा यही लगावा, ऐसे सही हो जाए। सही देखा डॉक्टर साहब। हाँ, सही देखा। अब जब ना देखा तो हमसे मिले। दोबारा ना करे ना। ना। दोबारा सदा तिबारा कहीं ना आवे पे टेंशन भी नहीं। दोबारा सदा तिबारा बा। नहीं समस्या में ना आऊबा, बाकी लोड जब हो जाए तब आया। कितना बा डॉक्टर साहब पैसा? दा 5535 रुपये। पैसा ना दे, कुंटल गेहूं ले लेता है। दे दे, भाई जाओ ना, दे देता तो मैं। लावा। देख, चली डॉक्टर साहब। हाँ, चला। चला हो। मौज करा, कम कम एक साल गोहूँ चले। चलो, ठीक है, जब तक ना आऊबा तब तक। ठीक है, ठीक है, ठीक है, हमका और जरूरत ही नहीं। नहीं हो, ठीक रही, जा। ठीक है डॉक्टर साहब। जा। चला हो, तू यार बहुत परेशान।